बेटवा पतोह बिना हो, बेटवा पतोह बिना घरवा न सोहे, भजन बिना, भजन बिना कुटिया न सोहै बहिनी, भजन बिना, भजन बिना कुटिया न सोहै बहिनी, भजन बिना। कहाँ गई बुढ़िया? नातिया पोता बिना हो, नातिया पोता बिना अंगना न सोहे, भजन बिना कुटिया न सोहै बहिनी, भजन बिना। यह देखा, बूढ़ा बैठ के भजन गावतिया है। बैठ के यह भजनिया गउबू बूढ़ा कि कुछ कामा धंधा करबू? काम तू करबू मोटकऊ कि हम करब? यतनी जवानी है बूढ़ा, तोहरे जंगरा में आगी लागी बा। हना लिया बूढ़ा गोहूँ पछोरा। बैठे बैठे भजन गावतिया। जल्दी पछोरा, आटा नाई न, रोटी बिना खातू नाई। खाए बैठा थू तो कहा थू कि दू रोटी और दइ दे मोटकी। आइ के पछोरा गोहूँ। अकेले काव काव हम करी, हमरे जीव का तो बड़ी बा गति। लउबू सुपवा देबू मोटकऊ कि अपने मुँह लाए पछोरी? बूढ़ा, अब तू सुपवा नाई लाई सकतू, सुपवा लाई के तुहका दी? वही टांगा बा, जाए के लाई लिया। हमका ये टहल नाई ना जैसे चली इनका सूप दी। दुई कवर बनाए के खवावती काम है बहिनी, यही तो जैसे हमका खरीद लेहे हैं। लावा पछोरी डारी गोहुवाँ बहिनी, नए मोटकी मारे नरक कइ दे हमरे जियरा का। दू रोटी जवन दियत बा बनाई के, उहउ ना मिले। मोटकी, ए मोटकी! अब का होइगा बूढ़ा, अब कवन आंधी आइ गए? गोहुवाँ पछोर देन मोटका, पहुँचाइ दिया चक्किया पे। और लावा कुछ बनाए हुआ तो दिया, खा ली दुई कवर, जाई धान काटे। तू तो काटे जाबू ना मोटका। ई बतावा बूढ़ा, कहाँ कहाँ हम अपन मूड़ी खोंस ली? कि तो कहा घरहिन का करी, और कि तो कहा बहरवा के करी। अबहीं मांज धोए छुट्टी पायन, अबहीं चूल्ही में आग नाय परी बा। अरे मोटकी, ई जूनी होई गए, अबहीं तुअरे कुल्ला चाहिए नाय बानी। बैठी त रही बूढ़ा भजन गावे, नाय कहूँ लावा बर्तनवा मांजी दी। यतना उतैली चाह पियास लागत है त बर्तन वर्तन मांज दिया करा उठते भर में। चाय पीहैं बड़ी चाय, भिनौखै चाय चाही। करे मोटकी, कपारे पल्ले भगवान चढ़ गवाया है, अब अबहीं तनिका भिनौखै हुआ ती बे। हाँ त काव करी, अकेले मांजन सैतन, और कुली बर्तन वर्तन धोयन, झाड़ू पोछा लगायन, बहिरे बहारन, सरिया बहारन, तो अब जात है चूल्हा उल्हा बारब त कुछ बनाउब। जात है हम धान काटे, तोहरे आसा रहब त हमार धनवा वैसे पारा रहे। जा तू न काटा बूढ़ा, हम कहत हई हमरे आसा बैठी रहा, हम कहाँ कहाँ फाटी परब, कि तो घरहिन करब, कि तो बहरवई करब, जानियो। अच्छा लावा हंसियावा दिया मोटका, जात हई हमही काटब। का हम हंसियावा अपने गटइया में टांगे हई बूढ़ा, हमसे मांगतिया है? जा तू न देखा वही छनी हवनी हम खोसा होए ले लिया। एकरे मोटकी के मुँह में तो जैसे जहर घोरा बा, जब बोले तब कुफारे बोले। जात हई मोटका लइ लेब, अबहीं हाथ गोड़ हमार सलामत बा, तोहरे भरोसा नाय है। हाँ, हाँ, हमरे भरोसा रहबा न किहू बूढ़ा। मुड़हंचा नाही तो कुल काम जौने हमही करी, यही करत करत मरी जात हई, अब केहू कुछ जनाबे नाय करत। जाई काटे बूढ़ा धान, हमरे गर्जी नाय न, कि तो घरही करब, कि तो बहरही करब, ए नाही तो। छोटकी पतोहू के तो पठाई देहे हई दिल्ली कमाए की ताई, जाए के मौजत बा बढ़िया। अब हियाँ हम चली गोबर पानी करी, खाना बनाए खवाई सबका, और धान काटी। हमरे ऐसी के तैसी में जाए, खाली खाना बनाई दियब, खवाई दियब, बाकी कुछ ना करब। गर्ज कहे तो करे बूढ़ा। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे ए बूढ़ा, जल्दी आवा। आवा देखा, ई टकलहवा भगवती काटा हमका मारत बाय। जा तोरे मोटकी का भला हुए, अबहीं खेते में पहुँचते हई, एक्का पूंजा नाय काटन, ई मोटकी फिर बलावे ला। का भई रे मोटकी? अरे अम्मा, जल्दी आवा, जल्दी आवा। का होइगा मोटका? अब का होइगा? ए अम्मा, ये टकलहवा भगवती काटू हमका कहत है, अब्बे तुमका मारब। हाँ, हाँ, करा जेतनी शिकायत करे खोए, करा अपने बूढ़ा से। अब्बे उठाए के है कुचरिया मारब, तहार टकलवा फूटिन जाए, टकलहवा दहिजरा के पुतऊ। अरे का भवा रे मोटकी, का भवा? कुछ बतउबी? ए अम्मा, हम आपन दुआर बहारत रहन। आ ये दहिजरू पुतऊ सज बज के निखरे का जानी कौनी कहीं। आ हम देखे नाय है, इनके ऊपर गर्दा चली गई उड़ के। वही ताई कहत है, अब्बे तुमका मारब। अब तू ही बतावा अम्मा, हम आपन महार दुआर न साफ करी? का हम जान के इनके ऊपर गर्दा उड़ाई दिहन अम्मा? हाँ, हाँ, कुल गर्दवा बटोर के हमरे ऊपर उलझार दिहू, तब के कहा दिहा कि हम जान के उ करेन है? हाँ, हाँ, तू देखे तोहरे ऊपर जान के उलझारन है। अब्बे ज्यादा बोलबू, तुमका मार के यहाँ गिराए दियब। बस तो मोटकी, पीछे हो हमरे तो बताई एक। ए टकलू दहिजरा का पुतऊ, मारे के धमकी जाके वही चटकिलिया का दिहा। हाथ छुआए के देख ले हमरे पतोहू का, अब्बे तनका यही मार के गिराए दी। जैसे पतोहिया सठियान बा, वैसे तहूँ सठियाए गए है बुढ़िया। अपने पतोहू गलती ना लेब। कौन गलती ली अपने पतोहू का? हमार पतोहू अपन महार दुआर न साफ करे, तोहरे हाँ, तो केहू राही बाटे जात बा तो वहका ना दिया थी पौतीन, उलझार दिया थी, गर्दा उड़ाई दिया थी। बतावा भैया, हम सज बज के जात रहन बराते, आ ये मोटका मारी हमार कपड़ा पूरा नास कई दी। भले नास होई गा टकलऊ, चकल गंजऊ, हम तो जानती ना रहन तैं बराती जात है, ना घोर के कमाई डाई देहे होई। देख लिया बूढ़ा, देख लिया, देख लिया अपने पतोह का जबान। चुपाई मार रे मोटकी, चुपाई मार, हम बोलत है। दहिजरू का पुतऊ, यह सहूर सिख्या, टोला पड़ोस के पतोहुन का तू मारे के धिरउबा। जाए के थाना में कंप्लेंट कई दिया बना, त तोहार चमड़वा निकल नहीं है पुलिस हवाई। कि तब मेहरारून से लाग्या ना। अरे माता जी, गलती होई गई, माफ कई दिया, अब आज के बाद ध्यान रखब, अब ना कहब कही हो ऐसा। जब तू आवत रहा त ना देखी पाया कि गर्दा उड़त बा यहीं की ना जाई। अरे तो का करी माई, जब रही है यहीं कहीं बा तो कहाँ उड़ के चला जाए? अरे हवाई जहाज ले ले होता, वही बैठ के फुर्र से उड़ जाता, भुईं में गोड़ा ना परत तोहार। अच्छा भौजी, माफ कई दिया, गलती होई गई, अब दोबारा ऐसा काम ना होए। जा, अब तो माफ कई दिया था, दोबारा ऐसा किहा तो सीधा कंप्लेंट करब थाना में। अरे नहीं अम्मा, अब गलती ना होए, अब हम देख के खुदे चलब। आग लागे जाए, कहाँ से आए कि एनहन सास पतोह के चक्कर में फंस गए हम। तू ना मोटका, जहाँ हुए तहाँ झगड़ा करती रहत। टोला पड़ोस के मनई के ना सुखी रहे दियत। कवन जरूरी रही ओकरे ऊपर गर्दा उलझारे का? अबे हम ना आए होई ना, त मार मार तोहर हेलुआ यही बनाई दियत। हे बूढ़ा, कौनो बहुत बड़ा एहसान नाई कई दिहु। तोहार पतोह हुई, तोहार जिम्मेदारी हुआ था हमार रक्षा करा। टिंची बचाली आई डांट काव दिही, मार जैसे लड़िया ढाकियल देहे हैं। अरे उनका टकला हो टकला हम ही फोड़ दीत, मुला हम कहन गाँव दिया सब काव कहे, यही तो मारा नाई छुयन है। बड़ी आय है, हम आयन तो बच गयो। अच्छा ठीक है बा मोटकाऊ, जौने तू कहा उहै सही बात। जाई काटी धनवा, तोहरे चक्कर में रहम मोटकाऊ तो हमार खेती बाड़ी सब बिलाई जाई। बुढ़ंचा नाही तब, जैसे कौनो एहसान कई दिहिन, इनका पता होई, इनका बनावत हई, खवावत हई, तो ये ना इहे बचावत का केहू दूसर आए? बुढ़ंचा नाही तब। ले आ रे मोटकी, कुछ बना कि नाय बना अबहीं? ई बुढ़िया तो मारे बा जीव का आफत के है बा। पहुँचते भुखाई गई बूढ़ा। मोटका आधा खेत धान काट के आवत है। हाँ तो बैठा बूढ़ा, 2-4 मिनट, लावत है परसी के। आधा खेत काट के आवत है, जैसे तो हम हियाँ घर में ओलर के सोवत ही रहन। ये नहीं लड़िया ढकेल के आवतिया है। मोटका हम तो एतना कह दिया था, आने घर के बूढ़ी जाए के देखा, बैठी रहत ही खटिया बिछाए, दाना पानी खटिया पे मिली जात है। मुला जौने दिन तू खटिया पे दाना पानी देबू, वही दिन का जनी कवन करम करबू हमार। अबहीं तो एतना टहल करी थी, तवन हमार कदर ही नाय कर तू। जहिया खटिया लाग जाब, तहिया तो हमार का जनी कवन हाल करबू तू। काव कहियो बूढ़ा, काव कहियो? बनाई बनाई देती है, बैठे बैठे हुरती है, ऊपर से हमरे बुराई करती है। हाँ, बताई दिया, बताई दिया सबसे, जौने सब जानी जाए कि मोटका जीजी ऐसे हैं। हाँ ना लिया, खा। करे मोटकी, यह भतवा चुरा के खाली धरे है, रोटी नाई बनाई। जब पीसा नाई नाई रहा बूढ़ा, तो का रोटी बनाई? जवन बनाए है, तवन प्रेम से खाई लिया बूढ़ा, ज्यादा का बोधन ना करा। बनाए बनाए दिया बाव करा, ऊपर से कमी निखरी है। बुढ़ाई गई, रोटी चाही, चाहे दांते से कटबई ना करे। का बताई बहिनी, जतना ही मोटकी हमका बनाए खवावती ना, वतना बोली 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 निखारी लिया था। का करी, मजबूरी बा, अब तो सहइन का परे हमका। जबले जोर जांगर रहा तबले शासन चलायन, अब तो हमार बतिया ही नाय कौनो सुनतीन, तीन चौ डराबई नाय करतीन। समय समय का बात या बहिनी, एक समय उहौ रहा, यही घर में हमार डंका बाजत रहा। बोलते भर मा फाटी फाटी परती रही भतार काटी। आज तो बहिनी एक बात बोल दी त धई खाथिन, कुकुरवन खान काटई दौराथिन। चला बहिनी, जवन मिला बा तवन खाई ली। का जानी कहिया हमार छोटकी पतोहिया आए, कह दी फवनवा कह के अपने बेटउआ से लावे देखाई जाए, बड़ी जोर मोह लागी बे। मोटकी, अरे ए मोटकी, अब का घटी गा बूढ़ा? अरे मोटका, पनिया दियबू कि ऐसे ठाढ़ा सब्जिया भतवा लील ली? अरे बूढ़ा, बही एक्कौ कवर खाई नाय, तोहरे घटका लाग गा। खाए अब्बे लावत हई पनिया। कुल बर्तन जूठ होई गा, बाबा लोटा वोटा मांजब तो लइके आओ पानी। करे मोटकी, अबही केउ खाबे नाय किहिस, बर्तनवा कैसे जूठ होई गा? अरे बूढ़ा, हम खाए नाय थी। अरे हमारी बहिनी, ई का बाकी दिहन? अरे बूढ़ा, लड़िकवा कुल खाइन नाय है, कुल बर्तनवा जूठ कई दिहन वनहने। अच्छा ठीक है बा मोटका, जा फिर मांज के लाए आवा पनिया। और सुना, अब्बे संझा के चलियो कटाए आयो दुई चारी पहटा धनवा। अकेले हम केतना काटा? वह देखा चटकिलिया वटकिलिया कुली काटी वाटी के वलार दिही। 2 दिन में पीट पाट के छुट्टी कैले है। आज चली तुहू कटवाए आयो का दुई पहटा, जौने जल्दी अपनो कट पीटी उठाए। हम का करी बूढ़ा, चटकीला कटी गवाता। आ तू एकरे चक्कर में ना रही बूढ़ा कि हम धान कटावे जा। इतना उतैली परी बा तो जा मनई लगवाए लिया, मनई लगवाए के कटाए लिया। हमरे इतनी गर्जी नाई ना कि हम घरहू चलब करब और चलब बहरहू करब। चली धान कटाई ली। जा काटा वहीं अकेले बुढ़ंचा। आ ज्यादा तुहे भारू है गहुई बूढ़ा तो हमें अलगे कह दिया। का बताई बहिनी, एकै मोटकी का बोली एकदम जैसे गोली लागत है। जैसे तो ये घर का अपन घर समझबै नाई करत, जैसे मोटका दूसरे घरे आए हैं। चला ठीक बा, जवन मन कहे तवन करा मोटका, हम तो कटबै करब जाई। माई, ए माई। के आ भैया? अरे माई, बहरवा निखरबी? अरे हमार नन्हकू भैया, गोर धरी अम्मा। अरे जिया, नीके रहा हमार छोटकी पतोहा, सदा सौभाग्यवती रहा। पाई लागी हो भौजी। अरे खुश रहा हमार छोटका देवर, खुश रहा। ऐसे झूरे झार चला आए है दोनों जनी, न एक्कौ बैग देखात बा, न एक्कौ झोरा देखात बा, कुछ लाई ना है का जान। और बतावा बड़की भौजी, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ, हाल चाल हमार तो बढ़िया बा भैया, आपन बतावा। अरे हमारा एकदम फर्स्ट क्लास बा भौजी। गोड़ धरत हई हो जिज्जी। खुश रहा जिया, नीके रहा। अरे भैया, खड़ा काहे है? आवा बैठू। आवा छोटकी दुलहिन, आवा, आवा तू बैठा। थक गए होबू आवत आवत। आवा सुहताई लिया तिनची। अरे छोटकाऊ, बैग वैग नाई लाए है? यक्को बैग वैग नाई देखाती बा हम। अरे भौजी, अब का बताई, जल्दी जल्दी निकल पड़ेन हमरे सब, कुछ सर सामान नाई खरीदेन, बस एक डिब्बा मिठाई लाए है। दहिजरू के पुताऊ, 5 साल के बाद कमाई के लौटाए हैं, तो ऐसे झूरे झार। नाई कहिन कि लावा एक ठो धोतिया ले चली अपने भौजी की ताई। लिया बूढ़ा, कमाई के आए गए तोहर दुलारू बेटावा। बहुत बहकती रही रुआ जाए कि हमार छोटका बेटउवा, हमार छोटकी पतोहिया अइहैं, त हमरी ताई धोती लइहैं, निरमा साबुन लइहैं, लड़कन की ताई टाफी बिस्कुट लइहैं। लिया, धई लिया हलुआरी के। तोहर बेटउवा पतोहिया एक ठो बतासौ नाई लाए। अरे जिज्जी, यस काहे कहतिया? और कैसे कहे? आए त है 5 साल के बाद लौटी। नाई कहू कि लावा अपने बड़की जिज्जी के ताई एक शीशी महकौआ तेलवा लेहे चली। अरे जिज्जी, परेशान काहे है? जौने भाव में हुआँ मिलत है, वही भाव में यहूँ मिलत है। त का करे वतनी दूर से ढोई के लाव? ई बतावा तुहे काव काव चाही, चला हम खरीदवाई दियब। नाही, नाही, तू रहै दिया, धरे रहै आपन। दिया के हुआ तू सथवे न लइके आऊ तू, चली है हमका पढ़ावे। मोटका बैठे बैठे बतकही करबू कि कुछ चाहवा बना के लाके देबू हमरे बेटउवा पतोहिया का? कोहा बूढ़ा, भिनौखवा से हमही चूल्हिया मा भिरी हई, चली फिर चूल्हा बारी। जवन मठवा मार के धरे हई एक भदेली बूढ़ा, ले आवा दइ दिया, एक एक लोटा ढकवल लिए दोनों जने। बड़ा लौटाए हैं कमाए के दोनों जने, चली चाह बनाई इनकी सबकी ता। मोटका, हमरे छोटकी पतोहिया के देखते तोहरे पानी परी गवा। हाँ, हाँ, बूढ़ा, पानी तो परी नहीं गवा। देख मोटकी, हमसे बाजू ना, तोरी बात ही हमका नाई नीक लागत। हाँ, हाँ, अब काहे हमार बात ही तुहे का नीक लागे? अब तो आए गे तोहार छोटकी पतोहिया ना, अब हमार जरूरत ही नाई ना तुहका। इतने तुहका खटका थई बूढ़ा, त अलगे कइ दिया हमका। रहा लइके अपने छोटकी बेटवा का छोटकी पतोहू का। अब तो आई गई तोहार छोटकी पतोहा, बनौबे खवाबे करिहैं तुहका। इतना दिन से तो बनावत खवावती रहन है। हाँ जा मोटका जा, जा, जवन तुहका लिए के हुए तवन लइके चूल्हा चौका अपन अलग कइ लिया, हम तुहका बाँटइ ना जाब। जवन जवन तुहे लिए के मन कहे तवन तवन लइके तू जा, अलगे होइ जा। अलगे तो होइ जाब बूढ़ा, का तोहरे कुल घरन का बनाउब खवाउब? हाँ जा, जा मोटका, होइ जा अलगे, हमका धमकी ना दिया, जा। जात है यही लागे अपन चूल्हा चौका अलगे करब, यही लागे अलगे बनाउब खाब। अरे अम्मा, एतना बाजत हइन बड़की जिज्जी, कैसे तू रहती रही? का बताई बिटिया, ये ऐसे रोज करत है। मुला अब काव करी, कैसे कहा जाई, कैसो कैसो रहती रहे। माई, अब टेंशन ना ले, अब हमरे सब आइ गए, अब तनिका कौनो दिक्कत ना हमरे सब हुई दी। हाँ अम्मा, अब तू टेंशन ना लियो, हम तुमका बनाउब खवाउब और तोहार सेवा करब। अरे हमारे दुलहिन, तू केतनी नीक है। अच्छा चला जा, नहाए धोए के फ्रेश होइ जा सब जने, तब के चला कुछ खाए पी लिया जा। हाँ माई, भूख बहुत जोर लागी बा, चल तोरे हाथे से आज खाना खाब। अरे हमार लाल हो, आज अपने बेटवा के अपने हाथे से खवाउब। देखा हमार भैया केतना दुबराई गवा है। चला बहिनी, अब अलगे होई गए, अब तो जिंदगी ऐश से कटे। आज तो चैन का नींद सोओ। आही रे मोरी मैया हो, 8 बजि गवा। अरे बापा रे बापा, अब का होए? अबहीं माँजै सइतै के परा बाटे, खाना बनावे के परा बा, सरिया महके गोबर परा बा। चली हाली हाली कुली करी। भवानी के फूंका परै जाए बहिनी, सबकै धान कटि गवा, अबहीं धनवा काटै जाए के बा। चली हाली हाली माँजि सइति ली, हाली से खाना वाना बनाइ के जाई धान काटी। अरे मोरी मैया, सब आपन आपन धान काटै चला गए, अब अबहीं हम खाना नाहीं बनाए पाए। हाय राम हो, लावा हाली हाली बहिनी कुछ नीक बेकार बनाई, अब भागी जल्दी खेते। नाहीं बुढ़िया उढ़िया आपन काटि लेइहैं, हमार कटबै न करे। माई, ए माई! का हो रे दहिजरा का पूत? अबहीं चूल्हा बारे नाहीं कि आय आय फाटी परे? दीदी। अकेले काव काव करी हैया काटू? चुपाई मार के जा, वही डिब्बा में दाना भर के धरे है, वह चबाई लिया और चाह पी लिया, भाग के जा स्कूल। मम्मी, गुरुजी कहा थे कि दाना नहीं चबाने का, रोटी खाने का। चला जा, बीच खपड़ाऊ ना मारे बेका, हुँचे जाए परदा हरिया। जा कह दिया अपने मैडम जी से, दू रोटी तोहरे ताईं बनाई लावा करे, जब इतना उनका खाला खाए तो। कुर्सी बैठे बैठे बहुत उनके कबुआ धना आवत है। यहाँ करत करत गोड़ कटी जात बा। अब अभी गया ना आइडिया तन है। जा दाना चबाई ले, दाना लेके जा स्कूल। अब दोपहरे बना के धरे रहब चार रोटी तो खाई ले। चल रे बउआ चल। हे भैया चल, बूढ़ी से मांग के खाई लिया जाए, चल। हाँ चुपाई मारे रहो, माई से ना बताओ, नहीं माई अब गरियाए। ये हैया काटे ते और हमार खपड़ी खाए रहा थे। लावा बहिनी हाली से चार रोटी बनाई के खाई और जल्दी जाई धनवा काटी, नहीं हमार पूरा धनवा वैसे परे रही जाए। आई आगी लाग जाए, चाह पत्ती आई ना, आई ना। जाई देखी बहिनी चटकिलिया की जान बनाए हुए चहिया, वही खिए से मांग वांग के पी ली। अब क्या जाए काज करे चीनी चाह पत्ती खरीदे, जितनी देर चीनी चाह पत्ती खरीदे बहिनी, उतनी देर में दुई पहटा धान काट लिया। देखी अम्मा, कैसे नाची नाची टहल करती हैं। अरे बहिनी, अलगे हुआ तो मोटकी फिरिंगी होई गई। नाय बहिनी, रोजे बीमारे रहती रही मोटका। देख लिया बहिनी, तोहरे सब जनी देख लिया। एकमा रही मोटका, तो कहे कि हम घरे करब तो बहरे ना करे जा। अब देखत हई बहिनी, घरहू के टहली नाय आटती बा, बहरवा के टहली नाय आटती बा। एकदम नाची रही है मोटका। अरे अम्मा, देखा वही काव काव करत हिन। ले लिया मोटका, ले लिया अलगे हुए के मजा।